चली देखी, पता नाहीं कहाँ नदी गाड़ू भगवती के लूटू निकल दइहैं, पता ना रहे। एक सबेरे के निकलिहैं, साँझ होइ जाए। बतावा, घरे और कौनो काम नाहीं बाटे? का का करबै हम? कुल त कुल इन्हें खाए नहाए के फुर्सत नाहीं लागत। आज चलत है, जहाँ मिलिहैं, आज उहीं मारब और लथेर लथेर मारब, जे छोड़ावे आए ना, उहू खपस देब धई के। देखियो हैन कहाँ ओन। बतावा, इतना मनमानी, इतना मनमानी, त और केहू का आदमी होइहैं ने। पता नाहीं, ओहरौ त नाहीं देखात हन कि ओहर होएँ। जेतना मनबढ़ ये बाटेन, जेतना हम्मे परेशान करत बाटेन, गाँव भरे में वैसन केहू के मनई न होई, जैसन ए कलाकारी करत हन। बतावा, हम का सोचे रहे है, का का सपना देखे रहे है, लेकिन इनसे बियाह कइके हमार करम जरि गया। कुल त कुल, ये पता नाहीं कहाँ बहलागिरी करत हन, कहाँ निकल जात हन। कुछ समझही में नहीं आवत बा हमरे, कवन कलाकांडी हमरे पीठ पीछे करत हन। आज उही पे हमहू उतर गए है, आज पता लगाए के तबे छोड़ब इनकर, इनकर कुल कलाकांडी ना भित्तर डाल देब इनके। चली, कहाँ मुँह फुकौना निकल गए, कहाँ गए रहे नदिया गाड़े, कहाँ गए, देखात नाहीं बा, कहाँ कहाँ हम हेरी बतावा। अस मनई त दिने फूक दे, जर जाए। बतावा, एकदम जिंदगी हमार नर्क कइ दिहे हैं। का करी, मिल जइहें आज नहीं, आज वो मार मारब, वो मार मारब, मारत मारत करिया सरिया तोड़ देब, भले घेसराइ के डोलिहें, जहिया घेसरावत के चलें, हरदी पियाज भले धरो, लेकिन मार के आज तोड़ देब। इतना मार मारब, इतना मार मारब ना, हागी मूती मरिहें एकदम चड्डी में। चला तुम्हें देखत है। बतावा, इन्हें निबहुरुक ताकत ताकत हमार आँख आलू होइ जात है। ए, ए, छोटकी सुन, ए, ए, सुन, सुन, ए, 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 सुन, सुन, ए, सुन। नहीं, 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 नहीं। बेने सुन, बेने, बेने। अरे सुन, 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 नहीं, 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 अरे नहीं। सुन जो, अरे सुन, अरे, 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 हे, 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 सुन, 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 सुन। का, का, का? अरे सुन भाई। का, हाँ, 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 हमें जिन मारा, हमें जिन मारा, हम का कइली है? अरे गजब बाटू तू तो बहिनी, हम तोहे मारे आवत है, हैं? उ ऐसे लेके दौड़ावत हो, तुम्हारे नाव से का करत हो तू? रे, यऊ पागल है। तू हमार लेहे का हो, अब करे का हो, जौन तोहे मारब हम? कैसन तू बौरायल हो, दौड़ पदरौका तू भैंसियन की नहीं? जबान संभार के बोला, जानू, कायदे से बोला। तोहे ना मारे आवत है हम, जौन तू बोलत हो। अच्छा, ये कहत रहे, हाँ। अपने भैया कतौ देखू है? भैया के? हाँ, भैया के हो। भैया तो पतरकी के ले जाए के मस्त साइकिल फरारी ले गईने है बाजारी। पतरकी, वो जवन लकड़ू के पतोहिया? हाँ, लकड़ू के पतोहिया मार हीरोइन बन के जाती रहा है, खूब बैठा के अपन लेके भागत रहने हैं। तू देखू अपने आँखी से? हाँ, हम अपने आँखी काने से देखे हैं। यही के मारी तोहसे पूछे बदे आवत रहत, मार तू लक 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 भागत हऊ। ऐसे ही लक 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 नहीं, तू ऐसे डंडा लेके दौड़ैबू ने, तो केहू भी रही, तू ते मतलब डेराई जाई। अगर हमसे धाकड़ मिल गइल ने, तो तुहे डंडवा से दोहरू देई। अरे चुप रह तू, जैसे तू पागल बाटू, वैसे पगलाई बात बतियात हऊ। जना हम केहू दूसरे के दौड़ा के मारे जाती, हम पगलान बाटी, बतियावत हऊ गजब। जा, जा अपन खोज लग गई ने, उनके पतोह के लिया के। अरे उहे काम रहा, तोहसे उहे पूछवा हाँ, तो सलतन से ऐसे ना दौड़ावल जाला। ई का करे लेके दौड़त हऊ? मिल जाइए तो उनके मुँह में ना आए, ए बिदल है। मुँह में नहीं बुने? हाँ। ऐसे ना आया। अरे चाहे जैसे ना, वो तोहर काम ना, हम ना लेबै, हाँ। लेकिन उही बदे ले, उन्हें बदे ले, बाकी केहू बदे ना। हमार केहू दुश्मनी थोड़ी बाटे। जल्दी जा, उनके संभाला, निकल जाइए हाथे से, हम चलत घरे अपने। बता दू, बड़ी बात बाटे। जा। चली देखी ते। तब इतना धन धरम दे के बियाह कर देन, बाबू माई हमार जिंदगी व्यर्थ होइ गई। अरे का हो दीदी? का हो? कैसन बहिनी तू, बड़ा डंडा उंडा लेके टहरत हो? अरे डंडा लेके टहरत है दीदी, उन्हें हेरत है अपने, उन्हें हेरा रहन का? तोहा ना पता है? ना पता है। का भा? तोसे कुछ ना बताओ ना का? नाही बहिनी, हमसे कुछ ना बतावत। ये एकदम जान ल दीदी, हमार जिंदगी नरक बाटे। खाना बनाए लेबै, सबके खियाए लेबै, ना अगोरत अगोरत हम वैसे उपवासन मरब, बाकी ये आदमी हमार जना खियाला नाई बाटे। पता नाई कहाँ निकल जइहें, न बतइहें, न कुछ करिहें, दिन के दिन गायब रहिहें। अइहें संझा के, एकदम जिंदगी हमार उबियाए जात बाटे। अरे बहिनी, उनके गइले हमके लगत है 1-1.5 घंटा हो गल, 1.5 का 2 घंटा के लगभग हो गल। और जो लकड़ू के पतोहिया पतरकी ना हुए, हाँ, हाँ। वही के बैठा के लेके जात रहल ना भाई, ई टेंट पेंट से जात रहल, ई बार एकदम कलर करके, एकदम लाली लिपस्टिक लगा के, आईलाइनर लगा के। हम का सोचे न कि कहीं ज्यादा शॉपिंग करे, तोहसे पूछ के लेके जात हयन। हाँ। तब का, इतना अच्छा, तू देखू है? हम देखे, अरे अपने आँख से देखे भैया, उ चल गई ना, कुछ दूर तक ऐसे निहार हरता रह गइली। अरे बहिनी, हम तो कही हाउ जवन छोटकी हो, उससे पूछे, तू कहा वो ले गए ना, तो वही बतिये तो हम कहा, तो एकर मतलब हमार जिंदगी एकदम बेकार बाटे, लेके गए दीदी ने। अरे हम सच कहत ही, हम झूठ देखा ना बोलीला, जौनो बात कुछ भी रहला हम एकदम सच बोलीला, एकदम अपने आँख के सामने देखे है, न देखले तो हम झूठ ना बोलीला। देखा। तू देखू है? हाँ, देखे है। अच्छा, का बताई दीदी, अब तो हमार जैसे जान ला ना, हमार जियरा एकदम धक धक करत कि हम करी का, एकदम व्याकुल बेचैनी छाई जात बाटे हमरे। बतावा, एतना दहेज देहन हमार माई बाप, एतना धन धरम देहन, बाकी ई करतब देख के ना हमार एकदम जिंदगी जर जात बाटे। हम कहीं कतौ निकल जात होइहैं, लेकिन तो ये एतना कलाकारी करते हैं, छिनरई उतारू हो गए, ई ना सोचे रहे हम। अरे तोहार आदमी है न, उठावा डंडा, चार डंडा मारा, ऑटोमेटिक उ सुधर जइहैं। बात तो तू सही कहू दीदी, ऐसे एकदम तू उन्हें छोड़ देले हू ना। अच्छा अपने दीदी, हाँ। एक बात बतावा, लकड़ू पतोहिया हमसे निक बाटे क्या? कुछ नाहीं, तोसे निक ना हुआ, बस खाली तनी पतली है, तनी से ओकर चमड़वा उज्जर है बस। और का, तोहार गोड़वा के धोन ना, गढ़न सूरत कुछ ना निक, बस तोसे उज्जर है, तोसे लंबी है। तब का मुँह फुकौना चाटत बाटे हो? कहावत सुनले हऊ ना, आपन लड़का निक लगा ना दूसरे के मेहर। आपन मेहर केतनो सुंदर है, अब ये दूसरे के मेहर पा जइहैं ना, तो उ चाटा लगिहैं। हर आदमी के काम हो, ई सोच ले है। अच्छा, तबे उ गनवा सुने रहे हम, लेकिन हम कहे गाना है भाई, एके गनो ना निकल रहा। आपन मेहर होखे केतनो भी सुंदर, बाकी दूसरा के कोठी निहरबे करी। तो इहे हाल बा। सही बात। मनई, सही तू कहू, आपन मेहरारू केतना निक रही, बाकी दूसरे के देख के मुँह मारे चल देइहैं। वो हर आदमी के काम हो, कभी आदमी पे भरोसा न करा आँख मून के। सही सोच कहू। ले, मेहरारू बेचारी आदमी के पूजा करिहैं, पतिव्रता रहिहैं कि हमार पति कत्तो से आवत है। अरे बिल्कुल करी थे ना पूजा पाठ। सही बताऊ, तू बता दू ना, जैसे ही पूजा करत रहे, आरती उतारत रहे उनकर ना, अब ऐसे चलते डंडा से उतारब। हाँ। मिल जाए पहले, आज तो दीदी ऐसन मार मारब ना, ओ का कहीं, ओ का करब। मार मार उनको करिहइयाँ टूट जा, भले से हरदम पिया पिया। हाँ, और का करब? चल थे आज पीटा बने। ए घमवे में परल है न भाई, ले जाई छाए बानी, कहे रे बांध दे छाए हो। केकर फोन आवत है? ए, का ए फोन लगावे लगिन? हेलो, अच्छा, ज्यादा खराब होइ गइल हो? देखा, हमरे पास टाइम ना हो। एक तो हमार मेहरारू खुदे सकी हो, देखा, हम लिया हुआ जाब ने। का? देखा, और के हो गौवा में, ओसे कह दे लिया के चला जाए, हम ना लिया जाए पाई। अरे, तो केउ ना आओ, तो हम का करी? अरे, वो कहाँ गए पाटू? देखा चचा, का बताई तो हम खाली ना है, और यह काम बदे हम औरो खाली ना है। हाथ गोड़ तू जिन जोड़ा हमार। देखा, और तू कौनो काम बताए दे, हम कह देब, लेकिन उन्हें लिया जाए जिन कहा मैं। अरे, का कही, लोग समाज जनते हैं, और सबसे डर तो हमरे मेहरारू से लगला। तू ना मनबा? चला, अच्छा, ठीक है, आवत ही देवाए देब। चला, ऐसन सीरियस बात है, देवाए देत ही, लेकिन भाई, ऐसन काम हम ना करब। हमार मेहरारू बहुत भड़कईल बा। हाँ, कुछ भी कह दे। चला, ठीक, अच्छा, आवत ही। बतावा, बतावा, 3 घंटा होइ गइल हमें घरे गइले। चलिए, तीरे तई, तीरे चाहे बच्चा बान्हे बदे फोन कइ देहन। बानी, चली देखी का है। हाँ। अरे हाँ, जौन टिकिया वाली हो ना, ओके अब्बा दे दे। और सिरप जौन हो, उ साँझ के पिया दे। हाँ, ठीक है, पिया दे, ख्याल से पिया दे। कहन कौनो घबराए के बात ना बा। और हम जाते अपने घरे। कहो। का हम कौनो तुम्हें और कौनो काम धंधा ना बा? हैं? का हो रे? हैं? का यह मुँह मारत हा? हैं? कैसन मुँह मारत है? हाँ, का करत हा तब यहाँ? हाँ? का करत हा अरे, अरे, यहाँ के? हैं? का करत हा यहाँ को? हैं? अरे, आई के इनके घरा और का करत है? इनके घरा का अमृत बा का? हाँ? चाटत है आई के। का हो बतावा? कुछ ना हो, का हो का? कैसे इतना गरमात है ते? ई ना, कहाँ रहत है तू? हैं? हैं? कहाँ रहत अरे, है? कहाँ अब भाई, रहत तू? गोरुअरवा तो रहे है। हैं? हमसे पूछ के आया है? का करे आया है? हैं? कैसन इतना गर्म डंडा का करे के रहा? हम ना निक है, हैं? कैसन नीक और खराब वाली बात? हम वही पूछत है, हम निक नाहीं है, हैं? कैसन नीक खराब वाली बात है रे? नीक खराब ना, का करे यहीं आइके बैठा था, का करे यहीं बैठा था? अरे चाचा बाप हन, आइके बैठ जाइला। चाचा बाप तुम्हारे ना आए तो तू बैठे यहाँ, यहाँ तू दूसरे काम से आवा था। का करे यहीं आया आखिर में? आखिर में का करे आया? हैं? का करे आया? अरे बोलाए न चली आया, और का करे आया है? मार गुस्सा रहा हूँ। जना था कौनो अथुआ। हैं? कौनो और हरजइया बुलाए हैं तोहन। हैं? हरजइया? हाँ। कैसन हरजइया बुलाए? कौन हरजइया तोहन मोहे बा, हमसे निक बा, हैं? हैं? तू बैठाए बैठाए, घुमाए घुमाए तू लेके जात हा साइकिल पर, तू जात हा बाजार करावत हा, घूमत हा ले। के कहे से तोसे रे? हैं? के कहे से? बताई हमसे के कहे से? हाँ, के कहे से? बता दे। के कहे से बतइबे? कुछ दे भाई के अब भाई हम। एकदम छिनरई उतर गया तू, हैं? उतर गया एकदम छिनरई पे। कैसन छिनरई? हैं? के तोसे कह दे छिनरई पे उतर गए हम, हैं? छिनरा ना हा त और का हा? तू कहा तू हम छिनरा हई? हाँ, हम कहत हई। हाँ, हाँ, हम छिनरा हई। आ जब केहू के मदद करे बदे छिनरा बने के पड़ी, तब हम छिनरा हई। सब गांव देश की नजर में हम छिनरा हई। का करबू? तू छिनरा रहबा? हाँ, जब केहू के मदद करे बदे छिनरा बने के पड़ी, केहू कौनो मदद बदे छिनरा बने के पड़ी, छिनरा हई हम। अरे हो, देखा, एने के लाज ना लाज कहत हन हम छिनरा हई। का केकर मदद करत हो? हैं? कहत हई लकड़ू के पतोहू के इतना तबीयत खराब रहल, ओके बेचारी के मना करत रहे हम ना जाब, यही बदे मना करत रहे कि हम ना जाब। तब उ लगेन हाथ गोड़ जोड़े, दादा कहन कि जा, लकड़ू कहन कि जा बेटवा, केहू नाही बा, लिया के चला गए ओके। बुढ़ऊ कह रहन? बुढ़ऊ न कहन त हम का शौक से लिया गए का ओके? हाँ, उन्हीं से पूछे, कहाँ बहुत मुस्कियात जात रही है, खूब सज वज के, तो हमके का कर लिया जाता? केहू के मदद करे मतलब एकदम उतर गए तू थुआ पे। चला अच्छा, हम ना जानत रहे, चला। का ना, का गरमाई का हुआ तू यहाँ कटकटाई? आए है, देखा है तू का करत है। का करत है हम? हाँ। बतावा, हमरे ऊपर तो शक करे लगे रे। ओकर तबीयत खराब रहा, लिया रहा। और का हमरे शौक राव के लिया जाब? हाँ, हमरे मेहरारू ना हो, ओके लिया जाब? यही के नाते उन्हें मना करते कक्का कि हम न लिया जाब, लेकिन मजबूरियों में अगर केहू कह दे तो तू असलंग लगाए देबू फट से। अच्छा, असलंग लगाए देबू। हाँ। चला, अब चलबा कि खड़ा रहबा? हाँ, चलत तो है। चला।